राम दे कहित है जीजी, बहुत दिन से, बहुत दिन से हमारे जीजी फरा खाए के मन कहत रहल। का करी, तोहार यह दतिया नहीं रह गए रहल। और जैसे जीजी तोहार चकिया छीन गए, तैसे हम कहन, अरे हम कहन जीजी लइके हम जाई, हम अपने बड़की जीजी किहाँ पीस लाई, पीस लाई फरा बना के आज हम खाब, खाब तो खाब, चाहे जैसे खाब, चाहे हम सिलिया पीस के खाए के परी, लेकिन फरा बनाए खाब। यस हमार मना कहे बहिनी, यस कहे हमारे जीजी। अरे हमारे जीजी कि हमरे मुँह में पानी आइ जाए हो, सोच के फरवा। हाँ। तुहू भला भय वैसे बाटिउ। अरे, दइ दिहे होतिउ अपने बूढ़ा से कहि के, लइ जातिन चक्किया पिसाइ लाए होतिन। केतना नीक रहत, खाइ लेतिउ। जब लड़िका बच्चा पेटे में रहत है बहिनी, तो लज्जू नाई तरसावे के चाही बहिनी, मन नाई तरसावे के चाही। नाई लड़िका बहिनी लार चुआवत है, घिना लागत है, कन्नी वन्नी लियत है। चार मनई मुठो बैठो तो लार भर चुआए रहत है। तो लाओ पिसाइ लेई हाली हाली बहिनी तोहार, लाओ पिसाइ लेई और लइ जाओ बनाए खायो। अहे बहिनी, चारि फरा हमहू खत्ती बनाइ लिहौ। हाँ, देखो तोहार फरवा के अटवा पिसवाइत बाटी, चौरा। हाँ, अब तोहार बहिनी बूढ़ा जानी ना पावे, नाई तो बहिनी पानी पी पी के गरियइहैं बहिनी, पानी पी पी के। हाँ। अब जाओ हमार जीजी, अब बूढ़ा हमार वही लायक होती तब काव रहा। बहुत दिन से, जब से 2-3 महीना से जीजी, तब से हम कहित है, "लइ जाती अम्मा तनी चक्की अब दइ अउती, लइ जाती अम्मा तनी चक्की अब दइ अउती।" लेकिन वह बड़की जीजी, हमार बुढ़िया तनिको पसीजत नाई है। हाँ, नहीं तो जैसे लागत है कि अपने जंगरे से पीसी है। जनती नहीं जीजी, 4 रुपया, 5 रुपया किलो नहीं चौरा कटवा पीसत बाटी। अरे हमरे बुढ़िया बड़ी किरपिन ही जीजी, बड़ी किरपिन ही, हरदम चाहनी कि पैसा का बचतै हुए। और जीजी हो का करी, कहूँ रोज मांगित है, या कुल में बड़ा मनौ कहत है जीजी कि हमरे मुँह में पानी आइ जात है हमारे जीजी। अरे हमारे जीजी की का बताई, का करी, कल बप्पा नहीं बाटे, नहीं तो दइ दिहे हुए, पीस दिहे होते, लइ गए होते, अपने पीस लियत है वहीं। हाँ। नाई हमार चक्किया छीना रहा, तबो लया होती, तबो हम घसर दियाइत हम धई के। पानी लइके भियाई के छुअप दी, चौरा फूल जात, वैसे पीस के बुकनी कई दियाइत हम। हाँ, कहूँ तोहार हम जू नाई तरसाइत, हमार बहिनी जू नाई तरसाइत। ऐसे हमरे झिनकुआ रहा बहिनी, ऐसे हमरे बूढ़ा बड़ी रवरवा करती रही बहिनी, बड़ा नरक रहल। लेकिन का करी, दुख कटि गए बहिनी, का उहे दिना लाग रहत है। अरे का बूढ़ा के नाई दिना रहा, लेकिन अब आपन दिना बिसरी गए त भुलाई गई, का करी हमें। आने का बहुत कहत ही, आ जनतिउ नाई बहिनी, तोहार बूढ़ा सझवा के आए रही। हाँ? का करे आई रही बड़की जिज्जी, का करे आई रही? या बहिनी, तू अपने बूढ़ा के एतना डेरात बाटिउ, तू पट से बूढ़ा के नउआ सुन के उठ के खड़ी होई गई। बैठ, बैठ, बताई थ, बैठ, का भय रहा? अब बताओ जिज्जी, बैठ गए न, का करे आए रही हमारा बूढ़ा? हमार कौनो बुराई उराई तो नहीं करती रही जिज्जी? अरे हमार बहिनी, तोहार बूढ़ा कहती रही कि बनाए लेती है खाना, अब पूछती नाई ही, अपना खा ली, अपने लड़िकन का दइ देई और ले जाए के अपने बुढ़ऊ के दइ देई, लेकिन बहिनी हमें नाई देती ही। ऐसन काहे करती है बहिनी? अरे तोहार सास हुए, दइ दिए के चाही बहिनी बनाई के। आखिर बहिनी पैदा किहे रही तोहरे मर्दा के, तब आज तू उनके घर में राज रजती बाटियो। ऐसन ना करो हमार बहिनी, ऐसन ना करो। सास महतारी के समान हुअत ही, उनका सेवा सत्कार करा जात है, जानियो। का बड़की जिज्जी, हमार बूढ़ा कहत रही कि अपना बना के खाए लेती ही। कहाई दे बड़की जिज्जी, अरे हमार बूढ़ा जैसे हई तैसे वनही रची हई। हाँ, मने बताई दियो, बुढ़ऊ के बनाई के दियई था, वन्हे बनाई के दियई था। हमार बनावा नाई छुअत ही जिज्जी, हमार बनावा कहत ही नाई खाब, बनाई के धरे रहब, अब खाना ले जाके दे देब आगे, नाई खाई है। और जब हम बनाए खाए के निकल जाब बाहरिया काम धाम करे, तब यहाँ परोस के खाए लिए हैं। और जब तक जिज्जी, जब तक जनती नाई, जब तक रही तो खाए लिए हैं, और नाई तो हमार बनावल उनके नाई नीक लागत है, चोख चटकोर हियरत ही। तब हे जिज्जी, जब समनवा लाई के दिए हैं, तब ना चोख चटकोर बनाई। अरे हरदी, मरचा, नून, तेल, कुल मर मसाला ला के धई दिए, तब ना बनाई, तब हमार गलती बाटे। तब जौन रही घर में जिज्जी, उहे तो हम बनाई। हाँ, जब कहब, तब कहीं अपने मर्दे से मंगाई लियो, अपने ससुरे से मंगाई लियो। तब ये जिज्जी, केतना कमाई बाटे, तू नाई जानत बाटू। अब ये देखो, या धारा का हम बाटी, पैसा कौड़ी दू चार बचाई बनाई, तो अब कौनो दिन रात के काम लागे, तो कहाँ से मिली जिज्जी? बूढ़ा के जीभ हाथ भरे के भइल बाटे जिज्जी। पूड़ी, पकौड़ी, गोझिया, गुलगुला, उन्हें चोख चटकोर रोज चाही। आपन अकेला छानत भूजत बाटी। और यहाँ हम्मे भर नाई, ना बुढ़वा के, ना हमरे लड़िका के, केहू के नाई दियत ही। आपन बनावत ही, आपन खात ही। का करी जिज्जी, का करी? अब बोल दियो, कह दियो, तो कहा लिन कि बुराई हुआ था, लड़त ही बुढ़िया से, लड़त ही बुढ़िया से। यही के नाता जिज्जी कुछ नाई बोलित बोलित है। और ऊपर से पीठ पीछे हमरे हर बार में बुराई करत बाटी। अरे लाख मर्दा उनके बेकार बाटे, लेकिन उनके मर्द तो हुए, लेकिन तब्बो जिज्जी अपने मर्दों के एक तिरी नाई उठाए के दे दियत ही। अगर हम बनाए खाना ना दे दी अपने ससुर के, तो हमार ससुर भूखे रहत हिन, भूखे। लेकिन हे बहिनी दखिनहा, कहे वहे ना बहिनी अपने बूढ़ा से, कहे ना, नहीं हमसे अइहें झगड़ा करिहें बहिनी, हमसे झगड़ा करिहें। जनते हो बहिनी तोहार बुढ़िया कितनी बड़ी नागिन बाटी। अरे बहिनी आज भर नहीं, वही दिन भिटवा गए रहन गोबरा पाथे, वहूँ इहे कुल बात बुरैया करती रही बहिनी, इहे कुल बुराई करती ही। जनते है उनके लुलु लैया वाला आदत, जिंदगी भर अकेले बनाए खाए रही बहिनी, तब कहाँ से दुई मनई पेट भरे। अरे अकेले के चकेला खाए हैं बहिनी, त चौक चटकुअर। अब चार मनई खाना में, दुई मनई खाना में कुछ अंतर तो आइ जात है बहिनी, लेकिन चलो का करबो बहिनी, सास हुए कहाई दियो, दुई बात बोले तो ओका गम करो, गम करो बहिनी, गम करो। कुल जानित है भतार काटो मोटको तोहरे बारे में, तू यहर वहर बहुत करत बाटियो, चुगली अनके चुगली, वनके चुगली, अनके चुगली, अनके चुगली, यह करे तोहर काम बाटे। हाँ, उनके मुँह पे वनके वाली, उनके मुँह पे वनके वाली, बिना करबू नहीं तो तोहर पेट नाई भरी, तोहर पेट नाई भरी, जानित है तोहरे बारे में कुल ये मोटको। हाँ, हमार बुढ़िया अइसन नाई बाटी, लेकिन के जाने, के जाने कहले हुए भाई, जब ई मेर कहती हैं। अब चली थे पूछब, अब चली थे पूछब, जौन डराती हैं मोटकौ ना, अब चली थे पूछब। मतलब मोटकौ भतार काटू पेटे में घिउ नाई पचत है, बिलारी के पेटे में जैसे घिउ नाई पचत है, वैसे मोटकौ के पेटे में बाती नाई पचत है। का भय रे दखिनाही, काहे मुँहा वहरियन फेरि लिहे? का अकेले बड़बड़ात है, गरियावत बाटे हम्मे का? हाँ? अरे नाही जिज्जी नाही, का गरियाई बे जिज्जी, काहे तोहे गरियाई? मने हमार चाउर और पिसावत बाटी जिज्जी, नाही गरियाइत बाटे। अरे यह कही था जिज्जी, मने हमरे बूढ़ा के देखो, यह हमरे मुँह पे हमार वाली और तो दूसरे मुँह पे दूसर वाली। बिलारी के पेटे में जिज्जी घिउ नाही पचत है, वैसे वैसे मनई एक थरिया खाना खाए लेत है, हजम कर लेत है, लेकिन अगर यहर वहर के कोनो बात सुन लेत है जिज्जी, तो उनके नाही हजम हुआत है। यही जिज्जी सोचत रहन अपने मना मा।